जे भतार काटो हमरे दुआरे बैठ के बथुआनी, केकर हम करनी अरनी बिगाड़ी देब। हाँ, और अब खेत दुआर बटते रही। अरे फिर से बटी, अब फिर से। सुना हे दखिनहा, जौधिक बूढ़ा रही, तौधिक एक में निपका, और जब नाई है, तो तुहू बांट के अलगे होई गए, हमहू बांट के अलगे होई गए। और यमहा बोली बिसेढ़ी सुनावे वाली रोज रोज आदत जानत ही, छोड़ दियो तू, जानू कि नाई जानू? ना हम तुहे बोली बिसेढ़ी सुनाई और ना हमें बोली बिसेढ़ी सुनाओ तू, हमें ई पसंद नाई है। एक बात यका तू नोट कर लियो, हम केहू के इसेढ़ी बिसेढ़ी नाई सुनाई थे, जानो, हम ही सब बिसेढ़ी सुनावत बा। हमार मर्द कमात बा बहरे तो सबके करेजा फाटत बा, सबके नाई निहार वार चुगलाही नाई करत बा, जानी। अब इहे हुए दखिनहा बोली बिसेढ़ी वाली बात। अब कहाँ से तू बोलत हो, कहाँ निपारत हो? जहाँ से हम बोली थे, जहाँ से हम निपारी थे, हम कुल पता बा हमें। अपने जमीनी में तू रहा, अपने जमीनी में हम रही। हमरे जमीनी में खबरदार गोड़ धरियो ना, एक बात जान लियो। अच्छा, तू हमरे जमीनी में ना आवत हो? अब भतार काटल एक बात सुन लियो, अबहीं जमीनिया हमार यहाँ तक बा। और हम यहाँ से अब लिया बा, केहू बाप का अख्तियार नाई बा कि हमें केहू रोक लिया, जानियो? जवन कहियो तवन कहियो, अब बात हुमासी ना, जानियो? हो देखो, हमरे ही दुआरे चढ़ के हम ही गरियावत है, बापे तक चढ़ियो ना, नहीं तो करनिया बनिया हम बनाई दे बब्बा यहीं। तू तनिक भर घर का बनवाए लिही हो, तोहरे बहुत घमंड होइगा है नहीं? तोहार मर्द चार पैसा बहरे का कमाए लागत, तोहरे बहुत बड़ा घमंड होइगा, रुपया घमंड होइगा तोहरे। नहीं, इतना पहले तोहरे बतकही नहीं आवत रहा। हे सुनो जीजी, हे सुनो, हमरे मर्दे के कुछ कहियो ना, जानू, बहुत जने भतार काटो के ढसक लाग गा है, ढसक। हाँ, ढसक लाग गा है। इनके मरनी करनी पड़ गा है, जब से हमार मर्द चार पैसा कमाए लाग है, ढसक पड़ गा है, मरी गई है। जब से दुई कमरा बनवाए का लिहन है, अब दोबारा प्लास्टर करवाए लिहन है, भतार काटी लोग देख देख जरी मरत ही, जरी मरत ही भतार काटो हुआ। जरी जाओ, ये भतार काटो, जरी जाओ, ऐसा हमार मर्द कमाई, ऐसा हाट बाजार हम करबे, जरी के मरी उच्छीन होई जाओ, तोहरे लोग जरो ऐसे। देखो दखिनहा, बहुत कायदे में बोली थई, हमार हाथ ना उठाए, ना अब्बे तुहे हम फाड़ के ही बहाई देबी हो, जान लियो। अब्बे फाड़ के बहाई देब, क्यों भतार काटो, दहिजर पूत कुछ कह ना पइहे, एक बात जान लियो। हमार नाव चलत है नाव, बड़की जिज्जी होई हम, जानियो। अब्बे ना तुहे फाड़ फूड़ के बहाई देहन तो कहियो काओ। बहुत तू मन बढ़ होई गई हो, बहुत मन बढ़ होई गई हो, हमरे दुआरे चढ़ के हम ही गरियाबू तू, बहुत मन बढ़ होई गई, अब्बे तुहे हम फाड़ चीर के बहाई दिया। करनी बनाई देब, घरा भर के बीन बीन के मारब, एक बात तू जान लियो, जानियो, हम्मे ऐसे तैसे ना जानो, हल्लुक ना समझो, मोटकी जिज्जी हमार नाव बाय। मारो, मारो तू हम्मे, मारो, अब हम चाहित है कि तू हम्मे मारो, मारो, मारो हम्मे, अब मारो। अब तू मारो हम्मे, मारो, अब जब अधिक तू हम्मे मरबू नहीं, तो अधिक हम यहाँ से डोलब नहीं, हम चाहित है कि तू हम्मे मारो, मारो, मारो अब। यक्को हाथ लाग दे, न तुहे अब्बे हथकड़ी लगवाए, न अब्बे हथकड़ी लगवाए, न जाबू तेरे भाव तो कहियो काओ तू। हम केहू से कम नाई बाटी, जानियो। हाँ, तो अब तू लई लियो, लई लियो हमसे तू, लई लियो अब। अरे दादा हो, अरे बड़ी मैया हो, फतरा काटी मटकी हम्मे मारी डारिस। अरे दादा हो, बचाओ। अरे हे भैया बाबू लोग, हे तोहरे ही लोग वीडियो देखा तो दादा बचाई जा, दाई मार डारी मटकी भैंसिया हम्मे गदहिया। भतार काटो नहीं के तहार रोज रोज के बोली बिसेढ़ी हम बंद कराई दिया भाई। तू काव जाने हो, हमार भैया बाबू लोग केहू जने छुड़ावे आयो ना, केहू जने छुड़ावे आयो ना, इनका हम बोली बिसेढ़ी कुल भतार काटो बंद कर दिया भाई। ये काव हम्मे जाने ही कि भतार काटी रोज हम्मे बिसेढ़ी, अब बोली बिसेढ़ी सुनावत ही। छपरा है, घर नाई है, हई नाई है, हऊ नाई है। ये भतार काटो बहुत उजागिर भय बाटी, ये बहुत मारे ही हम्मे तबाह कइके धई दी। रोज बोली बिसेढ़ी सुनावत ही ये। यन्हे आज हम अच्छे से इनका हम खातिर मेहमानी कई दी, भतार काटो, ये बहुत बड़बड़ान ही। रोज रोज के करकच आज इनका हम मुँह पाँच के बराबर कई दे भतरा काटो के। नाई छोड़ई है, नाई छोड़ई है, जाई था हम अब्बा रिपोर्ट कई के आइत बाटी, अब्बा रिपोर्ट कई के आइत, सब भैया बाबू लोग के गवाही देवे के पड़ी। अरे बाप रे बाप, अरे मोटकी छोड़, छोड़, छोड़ रे, छोड़ रे, अरे मर जाए बेचारी, छोड़ रे, छोड़, जल्दी कर, जल्दी कर, छोड़, छोड़। अरे बड़े जने छोड़ाई दो नाई मार डारी कन्हैया हमार मुचुक गे दादा, मार डारी हम्मे मटकी, अरे बड़े जने छोड़ाई लियो। छोड़ो झिनकू बप्पा, छोड़ो, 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 अच्छा, छोड़ो, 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 इनके जाए बेजाए नाई देखत हो, छोड़ावे कती तू आई जात हो, छोड़ो, छोड़ो, अच्छा, छोड़ो, आज इन्हें मारब, इनके एक्को हड्डी साबित नाई रह जाई। तू हमें मारी हो ना, तू हमें मारी हो ना, जाई थे हम, कनिया हमार टूट गया है ना, जाई थे प्रधान के लगे फोन करब, जाई थे प्रधान के लगे फोन करब हम, तू हमें मारी हो ना, प्रधान के लगे हम फोन करब, पंचायत बटुआरब। हेलो, प्रधान जी। हाँ, दखिनहा, का होइ गए? अरे का बताई प्रधान जी, ई मोटकी हम्मे मारिस पटक पटक के, बहुत मारिस, हमारी करिहइयाँ अब टूट गया है, अब हमारे घरे चला आओ तुरंत, बहुत मार दिहिस ई मोटकी। अरे जैसे तोहरे चोट लाग है तो डॉक्टर बुलाओ, उम्हें हम आइ का करबै? नहीं, नहीं, प्रधान जी, हमरे घरे आओ, जल्दी तू आओ। ये जमीनी में ज्यादा बंटवारा करे, हमार आजै? आज तो तनी हम जरूरी काम करत रहेन। अरे कौन अइसन काम में हो प्रधान जी, जौन हमरे घर तू नहीं आवत हो? अरे उ गउँवा में एक जने मरि गए रहिन, वनही यहाँ आए बाटी और वनही के फोटो अपलोड करत रहेन। प्रधान जी, चला आओ, यही फोटोया अपलोड कइ लिहो। बोलावा, बोलावा, या कौने प्रधान के बोलावत ही? देखित हई, आज इनके आज हम भगल कुल छोड़ाई लेबे। बोलावा, देखित है कौन प्रधान आवत है। नास भने के, हमार हथवा छोड़बो कि पकड़े रहबो? हैं? और कहो तो उठा के बाहर खेतों में जाबो, भाड़ा लाए के परबो अब्बे। अरे यार, तोहार हथवा हमरे हाथे में बाय। पंडित जी कहिन है सात जनम तक नहीं हाथ छोड़्यो। पंडित जी खाली इतने कहे रहिन कि हाथ पकड़ के रहो? पंडित जी औरो तो कुछ कहे रहिन, मेहरारू जौन कही तौन कुल काम पूरा करियो, तो वका काहे नहीं करते? अच्छा ठीक बा दखिनहा, तब इत्ता काज बा भाई, जनते हो केहू शादी में, केहू बियाहे में, केहू तिलकी में जाइत है, तो फोटो अपलोड करे के परत है फेसबुक पे, तबे तो सब 10 आदमी जानत हैं कि एक्टिव रहत हैं। हाँ प्रधान जी, जल्दी आओ। भतरा काटो, जतने तू हमें मारी हो, जतने तू हमें मारी हो, भतरा काटो, उतने तुहार हम करनी बनवाई दियब। चार मनई बटुअर के पंचायत में तुहे हम बेइज्जत कराई दियब। आई हो दादा, काव कहे, देखा बड़की जिज्जी के, मारी है पटक पटक दखिनहिया के। अरे निरहू भैया, ई कैसे काव होइगा यार? पूरे गउँवा में हल्ला होइगा, मारपीट होइगा है। अरे यार, बड़े मौके से तो हम आइ गएन है, छोड़ाइ दिहन है। बड़े मुसीबत से उठाएन है, उठता ही नाहीं रही, लेकिन आज कचर दिहिस है अच्छे से दखिनहा के। अरे निरहू भैया, तब हमें नाहीं बताए पाए रहे हो यार, कुल मजा किरकिरा होइ गया, इतना देर में हम आएन है। अरे सारे नहीं कहे, वहाँ हम छोड़ाई कि तोका फोन कइके गोहराई? अरे निरहू भैया, इतना दिन तो वैसे नाहीं मार पिटैया भय, सब अपने अपने काम में बाझा रहा, नाहीं रोज मारपीट होत रहा, मनोरंजन होत रहा। जनते हो, अबहीं तक कटनी बिटनी सब बाझा रहा, नाहीं वन के घर से, यन के घर से, वन के घर से कुल होते रहा। अरे भाई, का होइगा, काहे झगड़ा कैली हो तोहरे सब? ई बताओ प्रधान जी, हमार घर बड़ा होए चाही तो मोहारो हमार बड़ा होए चाही। ये हमरे दुआरे छोट के छपरा धइ के दुआरा बड़क के बना के रखे, ई इंसाफ हुए? अच्छा प्रधान जी, हमें एक बात बताओ, हमरे नाई माने बनवावे के बाय, हमरे एक ठो छपरवे बाय, तो इनके कत्ती हम अपन जमीन जायदाद छोड़ देई? आपन हिस्सा हम छोड़ दी? अपने हिस्सा में आपन घर बनवाए ही, तो हम आपन हिस्सा छोड़ देई? हम अपने जमीन में छोट के कुरिया धरे है, तो हमार मोहारा बड़ा नाई रही? यही कत्ती प्रधान जी, ये रोज बोली बिसेड़ी हमें सुनावत ही कि इनके छपरा है, हमरे खपड़ा होइगा है, और ये दलिद्दर है, रोज सेढ़ी बिसेड़ी सुनावत ही। पूछो इनसे, पूछो। अब बताओ प्रधान जी, ये अपने दुआरा पे कब्बो झाड़ू बहारू नाई करिहैं, हैं? और जब हमरे नात बात के आई जाए, तब ये बहार बटोर के हमरे दुआरे बुला के दिहैं। अब देखो दखिनहा, घर के हिसाब से मोहारा नाई होत है। अब जेकर जवन हिस्सा बाय, अब जेकर जवन मोहारा दुआरा बाय भाई, चाहे उ खाली छोड़े रहे, चाहे बनवावे, उ तो भाई वही को हुआ है। तोहार बड़ा घर बाय, तोहार मोहरवा छोट देखात बाय, उनका एक ठो कुरिया बाय, तो उनका मोहरवा बड़ा देखात बाय। तो गलती तोहरे है भाई। जान गएन प्रधान जी, तुहें जान गएन, अब तू मुँह देखी बात करत हो। अब हम जाइत है थाने में रिपोर्ट करे। हाँ, हाँ, ठीक है, जात हू भाई थाने में रिपोर्ट करे, जाओ, तुहें के रोकी तनी, लेकिन 1 मिनट रुक जाओ, एक ठो हम फोटो ले लेई और फेसबुक पे डार दी कि हाँ, हम पंचायत करे आए बाटी। एक बात तू प्रधान जी और जान लेव, अब की प्रधानी तू फेसबुक पे वोट मांग्यो, फेसबुक वाले तुहें वोट दिहैं, सब जितइहैं, तुहें प्रधान बनइहैं, हमरे दुआरा आयो ना। अरे ऐसन है मोटका, तनी तुही बर्दाश्त करा करो, तनी बड़ी चढ़ी हो भाई। छोटकई तो छोटकई कही जात ही, तुहें तो आपन बड़प्पन निभावे के चाही भाई। गांव में तनी शांति बनाए के राखो। नाहीं, नाहीं प्रधान जी, तू नाहीं जानत हो, दखिनहिया ना, दखिनहिया बहुत खराब बा। अरे बहुत खराब बा, बहुत बोली बिसेड़ी सुनावत ही। अरे बहुत बुरा बुरा गारी देती है, शायद पच्छू टोलक साथे रहती ना, बड़की तिवराइन उराइन के साथे। सबके संगरी हंसाई साग वो खोटे जात ही ना, वहीं कुल सिक्के आवत ही, अब आवत ही तो बहुविध गरियावत ही, बहुविध गरियावत ही, वो कच्ची पक्की गारी गरियावत ही कि का बताई तुम्हें। अरे प्रधान जी, नाहीं जानते, हमरे दुआरिया के खेतवा में आलू बोए बा, भतरा काटी रोज जाके गरियावत ही, कहत ही हमार अलुइये कान के खोद के लेके चला गए। अब बताओ प्रधान जी, इनके हम आलू जाब खोदे? 24 का आलू पड़ा बा, उनके इतना बड़ा बड़ा बा, उनके में से जाके हम दुइ चार ठो ले आई थे। अब कब्बो रामो राम बताई थे, इनके खेते में हम कब्बो नाहीं हलन कि लाओ दुइ चार आलू ले ली, भुजे कत्ती, चोखा लगावे कत्ती। करे भतरा काटी, तै जाके वहाँ से ले आवत है, चोरिया के ले आवत है, हमसे नहीं बताए रे। अरे मम्मी, ते कहाँ जात बाटे? हम वहीं बगिया में खेलत रहेन, देखेन तोका तो दौरा दौरा भाग के आएन हैं। भैया, हमें मोटका मारी, हम जाइत है FIR करे। अच्छा मम्मी, एक बात बताओ, वो बड़की अम्मा हुए, हमरेन के इतना ख्याल राखत ही, ठीक है, और इतना मोहात ही, जाओ FIR कर आओ, और पुलिस आवे और बड़की अम्मा के लइका डंडा ऐसे मारे लागे तो बैठ के तू देखबू? नाही रे, केउ मारी कैसे? इतना केकरे हिम्मत बा के मार दिया? खाली उन्हें समझाई दी कि झगड़ा ना करें। तो मम्मी झगड़वा तो तू ही करत हियो, तुम्हें भिनहवे भिनौके समझाए कारण कि गारी ना गरियायो, तो गरियाए होबो तो मार दिए होइहैं। नाई रे, बहुत मारी है, हमें बहुत मारी है। अच्छा बताओ मम्मी, तोहार वह बड़ी चढ़ी बहिन हुए, जेठान हुए, अब तुहें मार दीही तो तुहें ऐसन करे चाही? बताओ, ई गाँव में कितनी बेइज्जती हुई। अच्छा ई बताओ, तू नानी यहाँ रही तो तुहें नानी नाई मारत रही? कौनो गलती करत रही तो तुहें नाई मारत रही? रह दो, अब नाई जाब, जाइत है घरे, मर गनू, हम जाइत है घरे, नाई जाब थाने वाने पे। देखत हो भैया, के कहत है हमरे मम्मी के कम बुद्धि बाय। देखो, समझ गई, अब जइहें तुरंते घरे। अब आपो लोग सुनो भैया, बाबू, बहिनी लोग, छोट छोट बातें कत्ती लड़ाई नाई करे के चाही। अब बड़ा कुछ कहि दिया, तू छोट हो तो तनी बर्दाश्त कर लो, झगड़ा लड़ाई नाई करे के चाही।